हाँ? का बा? ए, होश में रहा। कॉलर छोड़ दे तनी। कॉलर का कॉलर छोड़ दी, का छोड़ दी? बहुत लाज जाता है, हमारे बाप के उठा। बहुत डर, बहुत लाज है। मारा। अरे, कहाँ से? आज हम जान लीन, हमका हमार छाती गदगद होइ गई है, जान ला। अरे, मतलब? मार गए तो खुशी है। ये आज गिनती होए वाली है। चलते ही रंगाइ जौन अटे घूमे टहरे और चलते ही संझा गिनती करावे। कहा थे अम्मा, पैसो लाओ जल्दी से। हमारा बात गर्दा हो गई। ले जाई, दई दी जल्दी पैसवा उनका। ले पैसवा, कहते तिलक धारी देख ले, लियाई जा सथवा। कितना है? है 15। 15? हाँ, हाँ, चला, 200 ठीक नोट है। जा, उनका लियाई ले, तो जा, जा। बिल्कुल, जाते लियाई ले, का? चाय पानी पियाई दे, हाँ, उनका। अरे, ठीक है, दिक्कत ना, जाते जा हैं। फिर, ठीक है। ठीक। चली देखी प्रताप का करता है। ओ तिलकधारी चाचा, तिलकधारी चाचा, कहाँ गए? तो हइये ना है ना, तो केवाड़ा वाड़ा सब बंद है, कहाँ चला गए? प्रताप से मिल ली तब जाई मनोज के साथे। कहाँ चला गए तिलकधारी चाचा, पता ही नहीं लागत ये है। घर तना चला गया है। भैया। हाँ माई। कई बजे जाबे? आज ये तो ओटवा के गिनती बा। तिलकधारी चाचा को नहीं लखा ही तैयार होइ गए अब। अबे तैयार नहीं है। हम तो हइये ही हो, अब देखा कहन तो आई जाब समय से। ठीक है ना, दूसरी टाइम है ना। हाँ। चल आई है। ये हाँ, ये आई है। बैठा। और माई? सब ठीक है भैया। यहाँ बैठा। तोहरे रास्ता देखत रहे। नाही तो हम यही के मारा तैयार भए, हम कहे चलत ही आहा, लमसम आपन सब एक बक्सा लागे उहे 6-7 बजे से। हाँ। तो अबहीं का कहत ही, 1:30-2 बजत है, चल के राह सा लीन जाए। अरे चलो, हम समय लागे, मान ला कि हम मिल गए हैं रास्ता। हाँ, उहे कहत है। हाँ, हाँ, और उहे देखब बहुत जरूरी है, का जान ला, हुआँ बहुत अल्टा पल्टी हो। और का? 10 मिनट, आधा घंटा पहले पहुँचा रहे। भले ही हमरे भरोसे बा, लेकिन हो सकत है कि का कहत ही, पैसा कौड़ी दई के उहों जुगाड़ बनावे। हाँ, पैसवा हइये है भाई। एक मारा इनका हम साथे साथे लइके जाब, हम तोहरे साथे न चलब। अच्छा। तो ओका हम हियाँ से चला जा। हाँ, हाँ। वहीं रहब, मिलब त हइये अंदर बा। हाँ। आ जहाँ तक हो सके कोशिश करब कि उनके काउंटिंग हम कराब। हाँ। हाँ, अंदर रह के। हाँ। अब वो उनके अगर वो खुद गए त हम तो हाय तोहरे वाले में एजेंट बन के चलब। हाँ, ठीक। रही एक जने अंदर। हाँ, हाँ, रही एक जने अंदर। हुआँ एक केहू से इनका हम मिले न देबे। पहली बात तो। समझा? हाँ। आहे तोहरे भरोसे बेटवा। अरे तू परेशान ना होवा। हाँ। ऊपर वाले के कृपा होए तो जीता बैठा हाँ, हमें दूर आए ना आए ना। कहत ही, हाँ। इनके जौन बाबा रहे ना, ना गए ना। वो तो नहीं, वो तो अभी तक पता ही न लाग उनका, हम बताई। हाँ। एक आहा सढ़ुआने। अच्छा। और सढ़ुआने में इनके आदत तू जनती नहीं हा। हाँ? उहे आ सढ़ुआनिया जौन यहीं आए, आए रहत रही है। ओहो। तो ये अब ये सब भुलाइ गए कि ओट हमार नाती लड़त है। पैसो वैसो तो नहीं, ये कहाँ से पावत है? पैसवा सब निकरवा के धइ ले रही। अच्छा। हाँ, पैसवा निकरवा के धइ ले रही। पैसवा निकरवा के धइ ले रहे, उड़त हाँ, उ तो दूसरे चाल में बा। अरे, वो बुढ़ा गया हाँ, लेकिन उनका आदत न जानबे तू, कितना रद्दी यहाँ हुआ। अरे, भ्रष्ट हाँ कुल घर। समझा? तो चला, तो ऐसे चलबा कुछ? चलता ही ऐसे गाँव। नहीं, ठीक है, नॉर्मल रहा। ढेर दिखावा करे कौनो मतलब नहीं, नहीं। चला फिर, चला तू निकला। हाँ, चलता ही तनी भौजी से नहीं हाँ, बता दी। हाँ। कहाँ? हाँ, वो तो घर में यहाँ, हाँ, पता नहीं का करती हैं, बनवत नहीं पियरा उयरा। बुला लो। भौजी हो, ए भौजी, अरे ओका छोड़ दे, आउ तू, तुहूँ हरदमा है। का भैया? बन गया पियरवा? हाँ, बना ली। चला रहू घरे, हम जात ही, हाँ। आज जाए खोबई करे की। और सुना, केहू से कुछ फालतू बकतही ना करे के है। हम तो चाचा वही दिन से बातें नहीं करते ही केहू से। हाँ, उहे कहत है। हम बोलत ना है। और संझा कहीं खाना पीना बने के। बनाए लू, हाँ। देखा के जा, उनका जितेंद्र के कैसे चलाई हो, खाना वाना लग जाइए। हाँ, वहाँ से हिले के ना, इहो जान ले। हाँ, और का? चलाओ, चलिए निकला जाए। हाँ, चल। ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है बेटा। का होइ गया? का भा का? घरे गए, तिलक धारी हइये ना घरे पे। कहाँ चला गए? का जानी कहाँ चला गया है? तीन चार आखर बुलाए, घर में देखत है कुलू ताला बंद है। कहाँ जा सकत है ने? कि तो चला ना गए, पहिले नस करके हुआ। नहीं प्रताप हरे किए गए। हमहू कैसा लागत है, चला ना गए उनके साथे। प्रताप हियाँ ना देखे? ना है, हम उनके हियाँ ना गए, उनके का कर जाबे करब हम। कतौ गए होंगे जरूर। का बनोत गया? कुछ नहीं, हमारे जोर से कट दे जल्दी। तैयार ना भे तू? तैयार तो भाई यार, देखा बैठा तो वही तोरे घरे गए, तो है पता ही नहीं। तो हम घरे बैठा रहा। कहाँ गए रहे हैं? हाँ, तो हम तो निकरे है, ऐसे आवत है, घरे से तो आवत है हमहू। अच्छा, अच्छा, हम ओके, ओके गए। उहे कहा था, उनके ताला बंद है। कुलू ताला बंद रहा। हमरे सब चला गए न खेते में। अच्छा। अब का कहा थी, हम फिर जोन ते कपड़ा पहिरे सीधे निकले है। कहा थे? हाँ। व्यवस्था हो गया है हर चीज के? अरे व्यवस्था का, चले क्या है वहाँ मान के चला, अपन सब एक बक्सा 7 बजे से लागे, 7, 7:30 से। तो हियाँ से कै बजे आबे, वो खाए पी के निकरा? नहीं, अब हम सबे निकरत ही कि एक चीज तो बता। कुछ ना है, वहीं दता, देखा तही हूँ। माला वाला के व्यवस्था तुरंत कइ लिया। माला वाला सब तोहका हम पहले पहिरा देब। माला के व्यवस्था कइला, मालिक कौनो सहेज दिया। वो इतना मोट हार रहा है चाहिए। अरे गुलाब का अकेल रहे। हाँ, वो कम से कम 8 किलो हार रहा है। हम कहा तही पहिरा देब, गटइये तोहार लटक जाए। 8 किलो के ना, 10 किलो के पहिनबे तू। उहे बात बोला था जो उनका तो छुई न जाए। रोज बनवाई के हम हार तो हार हम कहा तही। एक हार तोहका पहिराओ, हाँ? हाँ। एक हार इनहू के पहिराओ। हमका काहे पहिने बिया? अरे भाई, अब तू प्रधान के मार। हाँ, मेहनत तू करता, हम पहिने कि तोहका पहिनाई जे? बताओ, बताओ। तू एक हार हमका पहिरा दिहू। काहे जयमाल करता ही? अरे, ले आ, तू केहू भी जोन ते हाँ, तो चलो पहले जीते दे, पहिनाई दे, ओमा का। रुख बता दी कि हम जीते वाला ही। एक है फिकिर तू बिल्कुल जिन करा, एक जान ले। हाँ, तो आजे हाँ, जान ले। मेहनतियो खूब करे, हाँ। खाए पिए के सुन ले। का बा तोर बाबा ना आए ना बे? बाबा के पता ना, बैठा हाँ आराम से। भिजवा दे रहे हैं। बैठा ना आए। हाँ। तोका बता दी, अब वहीं कहे पूरा खराब लागे। नाही बतावा काहे के। भाई यहाँ इनके आदत है ना ठीक, तोका जान ले। आदत तो उनके पहले से ना ठीक रही ही। जौन उनके सढ़ुआइन हैं, जौन पहलवा आवत रही हैं, हाँ, हाँ। तो तू सब, तू तो जनबे करबू, एक आ जनी है। देखत रहू, सढ़ुआइन उनके। वो तो देखत रहे हैं। हाँ, तो वो नहीं किया तो जाए दे, जीते के बाद सब जाए दे, आइए, का करे के, जीत लेंगे तब आइए। आवे जाए, जब आवे, अब जीत कोई क्यों हमकर माइक लाल यहाँ लहरा वाला फायदा ना है। देखा भैया, अब विधाता रूठ जाए, ओकर बात अलग गया। और बाकी तो भैया, ये पृथ्वी पे केहू आहे ना कि नेट जितनी रुपया लगाए हैं, सब मेहनत के रुपया लाग गया है। समझा? जनता हमरे खातिर रोवत गया है, जान। इतना जल्दी जीते हैं। देख। हाँ। अरे थमा रहा भाई, थमा रहा, पहुँचे लड्डू मुँह मीठा कराऊ। बहुत सही। शाम की यही 7, 7:30 बजे गिनती शुरू है अपन। सुन ले, लड्डू सब खियावत हैं, बर्फी अब खियावत जाए सारे। अरे रसगुल्ला खवाई दीन जाए। जीते के बाद कल डीजे के साथ जौन आटे सबके पूरा गांव धूमधाम से चले हुए दर्शन करे। हाँ, ठीक है? बिल्कुल। चंद्रिका माई के। अब मीठा जौन आटे एक कैती कटिए तू बतला चला जाता। है। कैसे कटिए हो? मीठा जौन आटे, मैजिक बुक करा, वही लदा रहे, बंटत रहे ऐसे। चला। हाँ, ठीक है, ठीक है, रखा भाई, चलते ही। उनसे बाद में बतलाया। हाँ। मतलब को ढेर ज्यादा केहू से कुछ कहा जिन, सही है कि नहीं? तब का, पहले से भाव हा जिन करा। ये सब परेशान है अपन। परेशान का? उधर रहन, हाँ, कहाँ, तो कहाँ भैया, का स्थिति है? हुआँ पाँच सात आदमी पहुँचा हाँ पहले से ही। तो तू सबे काहे के लेट कर दहा? अरे जात ही ऊ संझा के कम से कम 10 आदमी खाना जौन आटे, ठीक है, रेडी रखू और चलाओ। देखा, अंदर चाहे तू रहा, चाहे हम रहा। तू ही रहा, तोरे पर विश्वास है। हाँ, तो काहे, जैसे दोनों जने रहा? नहीं, एक एजेंट जात है। अच्छा। एक प्रत्याशी के, चाहे प्रत्याशी जाए, चाहे आपन एजेंट दे। अरे तू है, हमका दिक्कत ना है ना। चली? हाँ। चलाओ, चलो। जाते मैं। जा, ठीक है। खवा पिया दे, इनका नाश्ता उस्ता करा दे। ठीक, ठीक। जानता है, तेज भाई चाचा, जीते के बाद तोका बता दे, गांव देश खुश कइ देब, तोका बताए रंगारंग प्रोग्राम करा देबे, हमने उ देबे कहती से, और रंगारंग प्रोग्राम में करी चलत रहे, पूरा सब देखें। हर काम सही होए, बस इहे जान ल्या, भगवान कृपा। अरे यार। का भा? हम उसी का कहा थी, जितेंद्र से अभी ना मिले। जाई देखी बाटेन घर हो तो उन्हों के लिया चली। अरे तो अपन आदमी है ये। उहे बतिया का, तू चला एक काम करा, तू पुलिया के लगे बैठी। हाँ, रुका। आ, तू लिया क्या बा? वही बगिया के रुकिया तू, हम आवत है। ठीक है, ठीक है, ठीक है। चल ठीक है। जितेंद्र। कौन इतना जरूरी काम रह गया रहन जौन चला गए, का बताई ना हूँ। इला भारी जौन अटे। आज खुशी टाइम पे तो हमका अकेले कहते हैं। चल, तुम बैठा आवत है। चला ठीक है, चला गा हैं तो हमहू जात है। चला गए। जानते भैया, जीता पक्की बात ही है, सहाय। हाँ, अब देखा, अब चल तो जा। चाचा घरे घरे चाचा कहने ना कहीं, हाँ, चला गए हैं। आ रहे हैं, कहन तो चलत ही हम आवा, हम कहे चला ठीक है। चला ठीक है, गिनती हो जाए। हाँ, पहले से चला हुआ जरूरी है। इतना देर होई यार, तिलकधारी चाचा हो ना रहे। ई जितेंद्रवा एकरे कहाँ सथवा घूमत है, आवत है, आवत आज बताई, आवत। ए जितेंद्र, कहाँ घूमत है इनके साथे हो? हैं? मिल गया यार, वहीं जात रहे, गिनती होए ना बहिन, समूह कहीं। चाचा तोहरे खिया कहाँ तोका हेरे, तोहार पता ना है, इनके साथे कहाँ घूमत है यार, पहले ही बतावा, हैं? हमू चाचा खिया रहे हैं, चाचा मिले ना है। हमरे टुकड़ा पले वाला ए, हाथ ना लगाया, बता देत ही। दिमाग ना खराब करा बस। आओ, हाँ। प्रधान ना बना, ठीक है, अपने हाथ में रहा। तोका काम धंधा छोड़वा के हम तोका रुपया पैसा हम देते, तू इनके साथे टहरबे हो। बस वही कितना दे रहे, 1000 रुपये दे रहे हैं बस। 1000 रुपये दे रहे हैं तोका? और का? एको ना दे रहा। 4 लाख एक दे रहे तोका, 4 लाख। पागल होइ गया है तू। अंगूर नीचे, अंगूर नीचे। तू पागल होइ गया है। शांत रहा। हाथ ना लगाना भाई, अब भाई तू हाथ लगावत है ना, हम बतावत। बस, जितना कहो उतना ही, बस। चुनाव हो गया है खत्म। बात करे क्या है? केकरे सामने दे रहे 4 लाख रुपये? केकरे सामने दे रहे? के यहाँ गवाह? हम दे रहे, हम। अरे, हमहू का केकरे सामने दे रहे हैं? हम कहा थे तोरे वही कड़ौरुआ में रख के आ रहे, गया लेहा है, नहीं लेहा तू? देखे हमका लेत? हम देखे ही तोका लेत। और रही बात, झूठ बोले एकदम। तू रुपया पैसा हम खर्चा करते ही, तू इनके लेड़ी पीछे भागत आ हो, हैं? ए, लेला जी बता देत ही। हाँ। बता, हाँ? का बा? ज्यादा का बा? ए, होश में रहा। कॉलर छोड़ दे। का कॉलर छोड़ दी, का छोड़ दी? बहुत लाज ज्यादा वाला बात है, बहुत लाज है। मारा बताई, मारा इनसे बताई। वो ज्यादा बड़ी। ए, बहुत लाज ज्यादा वाला बात है। ए, रुक जा यार। छोड़ दे, हट जा यार। इनका ढर्रा दी। मार तो, मार तो ना, खड़ा हो, का बा? ज्यादा। अरे, का भा रे? पूछा नहीं तो बतावे का भा? अरे यार, तू सब, ए, खड़ा हो, कैसे खड़ा ना हो पावत? छोड़ दे इनका। अरे, रुक, हाँ? ए मनोज, का भा? कोक। अरे यार। का भाई, तू सबे करे पूछते ना, नहीं पूछ ले चाचा, बताइए का भा। का भा, बतिया का भाई? बतावा। अरे कला करे यहाँ इनका न जन द्या तू। का करे बड़े तू मारपीट करे लागे के काहे बिना? कहा तहा एकरे साथे तू काहे तहरा तहा? तोहसी का लेना देना है यार, केहू केहू के साथे घूमे? तू बिना मतलब का काहे बड़े केहू तू दूसरे को करते हैं? पैसा हम खर्चा कर। ए पागल हो तू। तेज मार दे, का यार? ज्यादा तेज ना, कुछ शरीर इतनी हड्डी कट्टी इनके लागे। रुपया का। बहुत गलती कर दे चाचा तू। रुपया पैसा। गलती कर दे। कौन गलती की? अरे 10 मिनट लेट आए होते, कायदे से मारिन ली, तो आप मारत रहे, आप आई गया तो ये होल नहीं मार पाए। अरे यार, तो हम कहा कहीं तू सब यार बिना मतलब ए, खुदा उलझत हाँ। दवाई खाता, चला घरे, चला भाई हम। अच्छा, सारी गलती नहीं कि हमारी गलती यार, नहीं ना। चुनाव। तू सब फालतू बात अगर अब आइंदा क्या ना जान ले, अच्छा न होए, हमें मालूम है भाई, एक एफआईआर हो जाए, लड़ के चला जाबे तू। नहीं, नहीं, नहीं। समझ गया? चल जा तुम सब अपन भाग आइए से। हाँ, चल आओ, चली। दिमाग खराब के है यार। चला घरे चला। तोहका का जरूरत रही बिना मतलब के शांति, तोहका 20 दाँव समझाए तबो समझ में ना आवत। कोखा ओखा में लाग गा है, हमका लागत है। वह जितेंद्रवा मारिस है। जितेंद्रवा? हाँ। चला उनका हम देख ले। अरे यार, बिना मतलब का। बैठा। अरे मनोज की अम्मा, कहाँ गऊ? का भा इनका? अरे मारपीट कइ लेहन, बैठा। कैसी? प्रताप से और जितेंद्र रहन है, दोनों जने पता नहीं का बात भय, का कहन, और दोनों जने जौन ते मारत रहन, तो हम पहुँचे, हम तनी चला रहे, उन्हें जितेंद्र के बुलावे बरे, सथवा गिनती हम लिया कहाँ जावे। लाग देखी? कुल कोखवा कोखवा में हूल हूल मार। प्रताप मारे हैं? प्रताप और जितेंद्र। चल तहीं प्रताप ये बताई दे भाई, वो रहन लगे जो मार देना मेरे बेटवा के बड़ा परेशान होए वाला है भाई। नहीं, सही बात है, गलत कहेन है। जान प्रताप जीत जीत के ओकरा है न देंगे, बिना जीते न मार पीट कइ लेता हूँ भाई। वह कहा था, अब का बताई हम। चल हम लिया, चल तहीं उनके घरे। हाँ, उठ। ना जाबे? लिया चला। अच्छा, ये पहुड़ा तो हम बताए उनके। डॉक्टर बुलावा। हाँ, बुलावत हूँ। ए चाचा। अरे, डॉक्टर के बुलावा। उ कर दिया, ज्यादा उ ना है ना, लेकिन बाबा के हम गोलियां दे देब, लेकिन उनका हम तोड़ देब, वही जैसे हमरे बेटवा के लाग है। ए दा। चला, चला, तिलकधारी चाचा। चला, हम तो कहा तिलकधारी चाचा। सामने आके देख ले। ए तिलकधारी चाचा। हाँ भैया। ऐसा करा। बताई हम। हाँ। चार पांच सिक्योरिटी लगवावा हमारे। अरे तू घबरा जिन, तोका सुरक्षा गार्ड, ये ऐसे हाल है। बताइए भाई, बड़ा प्रताप अपना लखुचंद भा है। बड़ा प्रताप भा है, शायद लखुचंद, जब देखा तब बेटवा हमरे मार दे हैं यहाँ वो। हाँ। कहाँ गए प्रताप तोहरे? का करबू? का न करे, बेटवा हमरे मारे यहाँ कुल लाग तोहार बेटवा तो नीचे बा, तोहार बेटवा इतना हमरे बेटवा के कब से धकियावत, हुलत, बोलत कहे चला वोट आ, वोट आवे जा, वोट होए जा, लेकिन जब ये अति कह देहन तो का करे? अति ना, तू बोलावा उनका पहले जहाँ घसोरे हो, जो वो नहीं ना, वो गएन गिनती कहाँ हो गए ना भाई? गिनती करावे गएन। अपन तो कहाँ गिनावा, हमार नाश करता है हमरे बेटवा। ये इनके लाग रहा है, कहन दवाई खावे, एक मार हम लिया चलाए घरे। अब वहीं जाओ, अबे टाइम बा। पहले बात तो मारे यहाँ। अरे हम जा मारे यहाँ छोड़ब न, जिंदा न छोड़ब। अरे तो तू जिंदा रह गया। ई का होइला? ए केथा बरे हरहराती हैं, इनका रह जा तो आज बता। आ तू हमारे दुआरे हरहराया उ। हरहरा ना, बुढ़ंचा, हरहरा लिहाज कर दे, का करबो? चुप रहा। का करबो? मैं दवाई दे देता ही, हाँ, दवाई दे, दवाई दे, तब पेरिए नहीं। चुप रहा, चुप रहा, फालतू। जब देखा था, हमरे बेटवा मारे यहाँ जलत रहत हैं, सुनकत रहत हैं, देख देख के। एक कम का भवा इनका? का भवा? मारे हैं। मारे नहीं? प्रधान निपोर जोन हाँ। चुप रहा, हम कहा ये तो प्रधान बना रहे, कैसे प्रधान के मार दिहिन? अबे कहाँ, अबे कहाँ जीता हाँ? ये तो पहले से जीता रहेन हैं। हाँ, अब पहले से जीता पहले से हुलकत रहन, रुपया देखावत रहन, पहले तब तोसी ना देख के तोरे देवरवा से तोसी। ई सब पहले हो जाए के रहा। पहले हो जाए। हमार पहले हो जाए। जीते दिया। हम पहले हुलवाए दे। जीते दे, एक एक जने का हम नाम निकाल के मारे देना, कुछ नहीं। मार देब ना, जैसे मेरे बेटवा के लागा, वैसे तोड़ देब। अरे चला। दो जने मिल के मारे है ना। बात बढ़ावत जावत, बात बढ़े, बात कहीं खत्म करा। हाँ, हम कहते बात के खत्म कर दिया, होई के जौन होई के रहा। अब सिक्योरिटी लागे हमरे आगे पीछे, सिक्योरिटी, सिक्योरिटी गार्ड। नहीं, ओका एप्लीकेशन देब हम थाने में। अब अकेल ना चल पाऊ हम। अबे गिनती हो जब भाई, काहे करे? ओकरे बाद हम लिखाओ। बेटवा हमरे जैसे मारे हन ना, इनका तोड़वा दी ना, देखे तू। ई कौनो बात क्या है? कमावा रहे, तोड़वा दे, तोड़वा दे, कम भया। तो कहाँ भूल के मारा? तो कौन अगर उ जिन तोका बता देता ही बा। अरे चुप रहते, अबे लात मुँह का खाए है, का जनी का कुचुर कुचुर लगाए बाटे। बोलत तो हाँ। वो तो खाए है, लेकिन अब तू खाबू, ये तो प्रताप मान हम ना खाब, हम ना खाब, परेशान ढेर। ढेर मारे को जवाब ना। तो बहुत बढ़िया। का बढ़िया ये? बहुत बढ़िया, तोहार चढ़ी थी, लग चढ़ी ना, चढ़ी ना, ले जा, जा, घर दवा दे। अबे हमका जानतू ना के ही हम। मनोज है जानी था, रुपया वाला है जानी था, प्रधान है जानी था। बरत जा, तो बरत जा, बरा। जानती है कि नहीं? तू ना ओका कहे का बात है? अरे, हम बोला। चुप रहो। अरे, कहाँ था? जानती है कि नहीं? आए बाटू हियाँ बहुत तू। कहत है केस बिना बहुत जीते न मारे हैं। बहुत आगे बढ़ जाए मामला, जान ले। उनका मुंह ना बंद करो बे तू। 151 में सबके चालान होई, इहो बता दे। होई है। चलब जे हम। तिलकधारी चाचा, हमका बचावत आ कि तू मरवावे ला आया हो? चुप रहा, तू चल आवा, चली। अब हाँ। चला ना निकल के, हाँ। हो गया, मतलब गिनती हो गया, हम जात यहाँ मरवावे ला आया। अरे यार, हम देखत है बीच बचाव करत ही, का करी आखिर? हाँ। और एक बात सुन लिया। का हो गया तोहार रुपयवा? चुप रहा भाई। प्रधान के रुपयवा कहाँ गए? तोहरे खबड़िया पर। ए, सुना, तू चला दवाई खा, चले कहा गिनती करावे। चलो, अब ही जा, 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 गिनती करावा। तोड़ के जा, तोड़ दे, तोहरे देवरे हम। देखी तू। भले हमारे तोर घरे में तोहार न जानी का होई जाए, जे ढेर के बारह बुताबो भा। ये बड़का विधायक बना है, बिना जीतेन। मन कहत रहे, माई न धइ के कचर देई हम। कचर ले हबै रहू। जौन अबहीं भवा है, एक पहिलेन होइ जाए एकरा, मुला हमका तू दबावत रहू। का करे रे, कहे वोट हो जाए, वोट हो जाए, जी भरिन के बात का करी, भले मारे से। जाए दादा, हाँ। झरक नाती, भले खूने हैं। उही के मनई रहबा भवा। चलो बैठो, दवाई दर मत लगाई, उनका ले तो बैठी दर्द के गोली। हाँ, और लागत है। खा ली और लेकिन उनका मारा, बिने मारे हमरे रह न जाए। चलो ठीक है, जा तू, अब भाई कुछ परेशान जिन हुआ। समझे? लेकिन आज तो हम जान ला मार खाई ले। एक बात सुन ले हमारे। लेकिन अब ना, अब हम तोहार भविष्य साथ देख ली। का देखा हो? भविष्य ई देख लीन कि तू सिर्फ प्रधान तक सीमित न रहबे। अब तू जिला पंचायत, विधायक, सांसद, हो सकत है तू मंत्री तक बने के तोहरे अंदर गुण बा। एक बात जान ले, आज जितना नेता बना है, तोरे मुँह में शक्कर फूटे। शक्कर फूटे ना, घी शक्कर। और एक बात जान ले, जितना आज सांसद, विधायक, नेता बना है, बिना मार खाए केउ ना बना है। आज ही जान ले, अब भगवान के कृपा या तोहरे ऊपर जान ले बरसी ही, ई मार ना पड़ी ही, ई भगवान के कृपा या बरसी ही। हाँ, माई नाव तो कृपा बनी। अरे यार, पागल भा, हाँ? नेताजी, अब आज से तोहार नाम नेता होई। एक बात जान ल्या, चाहे जेकर तू इतिहास उठा के देख ल्या, कवन नेता मार ना खाए यहाँ, आ जे मार ना खाए, वो बस वहीं तक रहू गए। आज हम जान लीन, हमका हमार छाती गदगद हो गई। अरे मतलब माई के तो खुशी है। पागल भा है यार। तिलकधारी चाचा, कैसे तू हमार बतिये नहीं समझ पौतिया। कहीं तुहीं तो ना मरवा दे हमका। अरे यार, तू गजब, एकर मतलब बा हमरे ऊपर विश्वास है ना, है ना? तो खुशी है। खुशी यह बात के बा कि अब हमका लक्षण दिखाई गए, तू आगे सांसद विधायक बनबा और हम तोहरे साथे रहब आगे। और अब तोका, अब हम एप्लीकेशन थाना हम देब और तोका सिक्योरिटी चाही। अब तोका दुई बॉडीगार्ड मिले, आ ये प्रधान हो जा, प्रधान, बाइक बात तो तोका ऑटोमेटिक सीधा कह दे, कह दे, "हमको विपक्षी से खतरा है।" हाँ, कौनो बात का तोका फिक्र ना करी। जाए के तई जाए के ना है, दवाई खा दर्द के। खा ले, खा ले, तुमका हम बताओ, हो जाएगी। खा, खा, खा। खा ले। हाँ, दर्दिये कम हो जाए तो आओ गिनतिये करा लीन जाए, ओकर बाद जैसे हमरे बेटवा के मारे हैं ना, वैसे मारा, हमरे कसकत गया है अब। नहीं, नहीं, ओकर टेंशन जिन ल्या। पहल बात तू लिया के जात रहे, तो ओका छोड़ के तो जाइन के ना रहन तो। अरे भाई ही गौना किनरवा बगीवे में अगर इतना जानत होइत ना, तो हम खुद लिया के जाइत साथे। मालकिन, अब हम तोहसे का बताई, लेकिन एक बात बता देत ही, अब इनका सांसद विधायक होस के माइक लाल अब धरती पैदा ना जे रोक ले, काहे से नेता का लक्षण है, जे मार खा लिस, जान ले उहे नेता भा। अच्छा, मतलब बिना मार खाए नेता ना हो सकते? के का इतिहास देख ले मलकिन, के भवा नेता बिना मार खाए। चलो ठीक है, लेकिन अब लिया के जाता, कभी छोड़े जिन रास्ता भी रास्ता, ई कहा, इनका त गाँव के मनई मारेन है, हियाँ पुलिस के लाठी इतना परत, इतना परत ना, हथवा गोड़वा भूसा हो जात है। हाँ? तब जाए को सांसद विधायक बनते, लेकिन हमार छाती गदगद हो गई, ये जान ले। मतलब बेटवा हमार मारा के छाती तहा गदगद हो गई, मतलब तो खुशी है के मतलब? खुशी, फिर वह वैसे तो उल्टा बोलता है यहाँ। तुम्हारी बहुत बातें नहीं समझ पावता हम आए। कैसा गदगद हो गया हमको हमका बताओ। इनका भविष्य दिखाना आज, इनके मार खाए क्या? कि भविष्य देखाएन कि सांसद, विधायक, मंत्री बनिहैं, केहू माई के लाल धरती पैदा ना जे रोक पाए। चला बेटवा। जा, लेकिन छोड़े जिन का तो नहीं, लेके जा अपने अब इनका हम कैसे मधुमाछी में छत्ता मधुमक्खी पकड़े रहा, वैसे हम पकड़े। चला। नहीं, हम पकड़ने का वही साथ में। नमस्कार भैया रे, भैया राम गुप्ता कॉमेडी में आप सबका स्वागत है, वंदना है, अभिनंदन है। और ई भैया अभी गिनती आज होइ जाए, आए? अब अगले वीडियो में भैया ये प्रधान के बनत है, ओकर भगवान जाने। हाँ, अब ये गिनती बक्सा बंद है। अब आज जात है भैया, सब मारपीट कइ लेहन है, ठीक है। अब वीडियो भैया कबो कबो लेट एक हमारा होइ गया है, तो अब कुछ कलाकार यहाँ का तो चला जात हैं, तो वो ना पहुँच पाते हैं समय से, यह यार वीडियो थोड़ा लेट होइ जात है, यह कारण है। और बाकी सब आप सब वीडियो देखत रहें भैया, अच्छे से लाइक शेयर कमेंट करें, ठीक है। और का? हाँ भैया, गर्मी से बचे भैया, गर्मी जान लगी। बहुत गर्मी है भैया, सब केहू 2-3 दिन से गर्मी बढ़ी है। विकराल रूप आपन सब केहू पेड़ के नीचे एक खपरा भैया उगर के जौन अटे डाल दे और पानी भैया भर दे, ताकि चिड़िया उड़िया के चक्कर में बेटवा हमार मारा गवा, प्रताप मारे यहाँ। ठीक है भैया। जीता माइन भैया। लाइक, कमेंट, शेयर।